आलू भैया, एक ठे सेहरी सुनाइ दिया। अरे ए टमाटर, सेहरी नाहीं, शायरी। टूटा हुआ हूँ पर कभी हारा नहीं, कि टूटा हुआ हूँ पर कभी हारा नहीं, माना कि अकेला हूँ पर बेसहारा नहीं। वाह वाह आलू भैया, वाह वाह। आलू भैया, एक ठी और, एक ठी और सुनाइ दिया। अब हम नाहीं, अब तू सुनावा। अरे तू फूल बनकर क्यों जी रहा है, तू एक दिन मुरझा जाएगा। अरे तू फूल बनकर क्यों जी रहा है, तू एक दिन मुरझा जाएगा। तू पानी बनकर जी, किसी के गांड धोने के तो काम आएगा। अरे ए टमाटर रे, तू शायरी मारत हया कि हमें चिढ़ावत हया? अरे गोभी भैया, हम तुमका नाय कहत है, ई शायरिये वैसेन बाय। अगर हमार सेहरी आप लोग का सही लाग तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब कर दिया।